करती हूँ, अभिनंदन करती हूँ अपने यूट्यूब चैनल पर। आज आप लोग के बीच में एक बहुत ही दुखद का आज वीडियो लेके आई हूँ। हालांकि आप लोग इंस्टाग्राम, फेसबुक और व्हाट्सएप पे ये देख ही चुके होंगे, लेकिन फिर भी हम अपने जरिए आप लोगों को बताना चाहते हैं कि बिहार के भरत तिवारी का घटना, हालांकि आप लोग देख ही सकते हैं, आप लोग के बीच में शेयर करने जा रहे हैं। आप लोग इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करना और सभी जनता तक पहुंचाइए। आप लोग इस वीडियो को, भरत तिवारी बिहार की, आप लोग जानते ही होंगे, बिहार की घटना है, अभी अभी जल्दी की ही घटना है। पुलिस वालों ने, तीन पुलिस वालों ने उसकी हत्या कर दी। उन्होंने अपना हथियार अपने हवाले कर दिया। पुलिस वालों को हवाले करने के बावजूद, हथियार को पुलिस वालों को हवाले करने के, अपने आप को भी पुलिस वालों को पास सरेंडर कर दिया, फिर भी उसको गोली मार दी गई। आप लोग कहाँ सोए हैं? जनता जनार्दन कहाँ सोई है? हमारा आदित्य योगीनाथ जी से हाथ जोड़ के प्रार्थना है कि ज़्यादा से ज़्यादा गरीबों की, वो सिर्फ अपने हक के लिए, अपने गांव के विकास के लिए लड़ रहा था, क्योंकि उसका गांव है जमुनीपुर। वहाँ पे बारिश होती थी तो वहाँ पे पानी बहुत ज़्यादा लग जाता था, इसलिए वो अपने हक के लिए लड़ रहा था। तो उसको पुलिस वालों को गोली मारने की क्या ज़रूरत थी? आप लोग, हमें जनता से यही चाहिए कि आप लोग उसका आवाज़ उठाइए और उसको ज़्यादा से ज़्यादा न्याय दिलाइए। हमारे कहने का मतलब यही है। और बहुत ही दुखद घटना है ये बहुत। वो अपने लिए ना लड़ के अपने गांव वालों के लिए लड़ रहा था, अपने लिए नहीं लड़ रहा था, वो अपने गांव वालों के लिए लड़ रहा था, फिर भी उसको गोली मार दी गई। ऐसा कहाँ होता है कि जो इंसान अपने हक के लिए लड़े, तो उसको गोली मार देंगे? जो इंसान सच का सामना करे, सच का आवाज़ उठाए, उसको गोली क्यों मार दी गई? यहाँ पे पुलिस वालों ने ज़्यादा से ज़्यादा गलत किया है। ऐसे भाइयों को हम बार बार नमन करते हैं और ऐसे कहते हैं कि भरत तिवारी जैसे भाई हमारे देश में हजारों पैदा हों, हजारों पैदा हों, जो अपने हक के लिए लड़ाई लड़े और ज़्यादा से ज़्यादा कामयाबी करें। आप लोग जितने भी भाई बहन हमारे इस वीडियो को देखेंगे या आप लोग इंस्टाग्राम पे ज़्यादा से ज़्यादा देख ही रहे हैं, फेसबुक पे भी देखते होंगे, यूट्यूब पे भी देखते होंगे, भाई को ज़्यादा से ज़्यादा आप लोग शामिल होके उस भाई को आप लोग ज़्यादा से ज़्यादा उसको न्याय दिलाने की कृपा करें। हमें जनता से यही और हमारे आदित्यनाथ योगी जी से हाथ जोड़ के प्रार्थना है कि आप उसको न्याय दिलाइए। उसको, अगर वो अपने आप को सरेंडर कर दिया, फिर उसको पुलिस वालों को गोली मारने की क्या ज़रूरत थी? हमारा बिहार के मुख्यमंत्री जी से हाथ जोड़ के निवेदन है कि आप ज़्यादा से ज़्यादा उस भाई को न्याय दिलाइए। हमारे देश में ऐसे हजार भाई पैदा हों जो अपने विकास के लिए, अपने हक के लिए लड़े। हमें आप लोग देखते होंगे हमारे वीडियो को, जिन भाई बहनों तक पहुँचे, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और उस ब्राह्मण की हत्या क्यों पुलिस वाले कर दिए? जात का वो ब्राह्मण था, उसकी हत्या क्यों की? यहाँ पे तो पुलिस वाले भी गलत किए हैं। हाँ, हम मानते हैं कि उसकी गलती थी, उसकी गलती थी। उसकी गलती क्या थी कि उसने पुलिस वालों पे हथियार उठाया, लेकिन उसने फिर अपने आप को, उसका एनकाउंटर हो गया, पुलिस वालों के पास उसने अपने आप को सरेंडर कर दिया, तो फिर पुलिस वालों को गोली मारने की क्या ज़रूरत थी? आप लोग ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करें, आम जनता तक पहुँचाइए। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए।